अरे यार भैया, हमका प्रेम रोके हैं कि हमका बताया जिन कि हमरे खेते में खजाना बा। प्रेम के खेते में खजाना बा। का बे? हाँ। खेत तो गोड़ जावा का ढेर, अबे खजाना कौनो अता पता नाई बा। अरे तोका सबका के बताई खजाना है हमरे खेते में? का है? अरे नाही यार, खजाना ना रहन है। तो? यानी खेत बनवे बिना गोड़त रहे यार। सबके बेहनी खेत बन गया है, हमरे लेट होता है। सब जोता देंगे, ट्रैक्टर जाऊ न पाए, तब बिगड़े जाइत हम। काम करब न त का होई। कहो प्रेम भैया। का बा यार भाई, रोका जिन हमका, बहुत जरूरी काम से जात ही हम। अरे कौन जरूरी काम है यार, इतना 3 महीना भागा है? अरे यार भैया, काम है ऐसे है यार। कौन काम भाई, कुदरिया लेके कहाँ जाता? अरे यार, अब बताउब ना यार। अरे बता दे यार। अरे नाही यार, बतावे लायक ना होई तो। तू यार बता दे यार, हमका बता दे, क्यों ना बताबू का? यार जानता है? हाँ। तोसे कहा जिन, बहुत विश्वास करके बतावत ही तोसे। यार ता पक्का दोस्त है, बचपन से रहा तो यार बता दे यार। हाँ जानता है? हाँ। वो हमरे बाबा क बाबा क बाबा आज हमका सपने में मिले रहे। उनको पहचान गया यार तू? अरे यार, अपने बाबा क बाबा क बाबा क पहचानबे न करब हम, बात करता है। पहचान लेबे, कौन निशानी रहा है? हाँ, जानता का कहेन? हाँ। कहेन जोन निमिये तरह खेतवा है ना? हाँ, हाँ। हाँ, केउ से बताया जिन। अरे ना बताओ यार। वही निमिये तिरक वाले खेतवा में ना, हाँ। 10 खखरा खजाना है। 10 खखरा खजाना? हाँ। अरे आराम से बोला, नहीं केउ सुन लेइहैं ना तो भाई, ई कहीं तोहका बतावत ना रही। अरे यार, ई बगल केउ ना है यार। उहे खने जात ही हम। यार भैया, हमका लिया चला यार। नाही यार, तोहका ना लिया जा, हटा। यार भैया, लिया चला, मुँह खनवा लेबे यार भैया। चला ठीक है, जो ना हमार दोस्त है, तोहरे ऊपर तरस खात है, लियाए चलत ही, नहीं लियाए ना चली। चला ठीक है, लियाए चला। हाँ, जा कुछ ले आउबे खाने के ताई कि। ठीक है, तू चला, हम पहुँचत है, वही निमिया के लगे ना। हाँ, हाँ, वही निमिया खेत जा तो कुछ लेके आओ, दिखा। और केउ से बताया ना। ठीक है यार, ना बताओ, विश्वास करा। ठीक है, जा। ठीक। जा तारा समझा के जइहा। ए भाई, ए। का भैया? कहाँ ई पाखी खान उड़त चला जात हा गाय ले, हैं? कतो ना यार भैया। कतो तो जाता हो? अरे भैया, कतो ना जाते, वैसे जात रहे। वैसे कैसे जाता है हम तो गाय लेके? अरे यार भैया, हमका प्रेम रोके हैं कि हमका बताया जिन कि हमरे खेते में खजाना बा। प्रेम के खेते में खजाना बा? तोहका कैसे पता बा यार? अरे यार, प्रेम हमका खुदे बताए रहेन। यार, हमका बताएन कि केहू बताए नहीं, तोहका पहले बता दीन, हाँ? अरे रुका यार, हम फरुआ रहे, चली। चला भाई। तावले इनका बता देना है, हमका बता देना, केहू बताया जी। चला। चला, एक कैसे चले क्या? यार, तौने घटवा में हमका दूसरे वाले में बताए रहने। नाही यार, निमिया के लगा है, लगा था तू उल्टा सुन लेने है। हाँ, ये हम जाने चाहते, चला। देखा था, अबे हमार खेत ओइसन परा है, सबके बेहन ओहन पर गया है। अकेले यार कैसे गोड़, दिमाग तो सही लगाई, अगर काम कइ जाए ना तो गोड़ उठे यार। चला भाई। हाँ जानू, नहीं ये कोई और रखावत है। हाँ, बहुत गदेला एक बिल लेत रहन। का कर दिया तू? कहाँ हो? एक बात बताए दी, अगर कौनो काम करे जात रही हम, तो टोका ना करा, ना आई है फरुआ बेटवा डाल दे मुहना मा। दिन भर घरे में घुसरा रहा था, वो आज देखा था तू कहाँ फरुआ लग निकला है। फरुआ लग निकला है तो का करबे तू, हमका से एक टोकते रहबे। चला ठीक है, रखा फोन, 1 मिनट बताई। एक फोनवा आन बे। उन्हें मैडम से बतलात रहे हैं। अच्छा, मैडम, मेहर गुलम्मा। ये बतावा, रोज तू चूल्हा में घुसरा रहत रहे, आज कहाँ तू फरुआ लग जाता हुआ दोपहरिया में? ये बतावा, हाँ। इतनी बड़ी शरीर दिखा दिया है। अरे दिखा दिया का ना रही? तो चूल्हो में कैसे हम आए यार? अरे वो चूल्हो में ना यार। हाँ। मेहररुआ के लगा। ओ यार, हाँ, एकदम पगल घंटी का। चल बे, हम तू चली, एकर आए दे यार। बताए दे यार, हम चला चलब ना। यार भैया रोके प्रेम की बताया जिन कि उनके खेत में खजाना बा। खजाना? यार, तोका कैसे पता यार? ओ ससुर के नाते चप्पल कुछ ना है यार भाई, ऐसा कुछ ना है बा। हमहू जाते फिर गए तो लेके आवे। ए ससुर के नाती बिलिल्ली, ऐसा गावत चला। यार, तो हम गए, हम तो बताए दिन कि ना उनके खेत में खजाना बा। तो यह बतावा इनके ना रहन। अच्छा, ये ना बताए कि हम? ये ले चले, इस खोद लेबे। नाहीं। आपन जा लेके आवा। चल बे। आवत है तुरंत। घाम बहुत तेज है, कौनो मिले सालेन देखाने ना, हमका लागत है फेल होइ गए मिशन का। अकेले गोड़े परे, जवन घाम है, गर्मी है, यहीं पे कूद जावे। ए, हट जा यार। अरे का भा भैया, रुकबे यार तू सब। हाँ, रुकी। रुकबे। का भाई करता? अरे शांत रहा यार, खजाना में हमहू भागीदार रही की। खजाना में? और का? अरे यार, वो हमरे आजा बाबा का, हमरे तू सब का करते हैं? अरे यार, हमहू से खोदवाओ, सात आठ खखरा बांटत यार, हमसे खिलाई ले। अरे रुका यार, नाही यार, रुका यार, तू सब रहा देखा नहीं का। अरे हम कहते तू बैठा यार, हम खोदत ही ना। कहो, हम बैठी? और का? पर ई जान ले कि हिस्सा हम बराबर लेब। अरे हमका एक खखरा दे द्या, बहुत है यार। ओहे में लग गया, घर दुआर बनवाओ सारे, पाँच तल्ला बिल्डिंग तैयार हो जाए ना, हाँ। तो 15 ठी एसी लगवाओ। चला ठीक है ना, खा ले फिर आए। हाँ। हम चलते बैठे। का बात दवा उड़ावत क्या हमारे ऊपर है? हवा चलता का करी? हवा चलती है, हवा बांध के रखा, बता देता है। हम कैसे बांध दे? एकरे ये कहती तू ना खोदबे, बता दे। एक दाना चार दाना बताए, गर्दन उड़े चाहे। तमे हम खाना, तमे मार मूर देबे, ऐसिन जा। दिमाग ज्यादा ना गरमावा, बता देते ही ना भाई, जान ला सारा फरुआ तोहरन मूड़न पे गिरे। या गरम बाटे दिमाग तो टंकी भरावा जा नहाए ले। गचर गचर करे यार खजाना ना। ए यार, बैठ। तू सब रहे दे, खने देखा तई लड़ा था, खने थेमू चलबे, हेमू बा खजाना, बताएन सीधे खने का है। अच्छा, कहीं रहे दे, हम आज चलता ही देख। हाँ, तू सब जो ना खनबे हइये ना झगड़ा करता। अच्छा, बताओ। का बा अब? हमका तू बताया, केहू के ना बताया, तू सबका बता दी ना। हम केहू के ना बता रहे ना, एक राहपट लागे भाई जो ना ते। तू देखा तई सबका लिया के चला आवत हा। यार, उन्हों तो कहन यार, खजाना बाटे यार। हम तो उनके के बताई? के और के का बताए? इनके बताए रहे, हाँ। अनुपमो आवत हैं। उन्हों को बता दे यार। हम बताए ना, उनका सबका पता पहले न थे। अरे मामा और सत्यमो के लिया आवे के रहने यार, सबके मिल के खाना जात ना, सबके अमीर एक साथे हो जावा जात। अब हमका का बता, बताए, हम तो बताए इनका दू जने का। सब राही नहीं तो कहे यार। चला ठीक है, खाना हम बैठा ही हैं। चला ठीक है, हम खानते ही। हाँ। भैया, पूरा यार गोड़ डाले यार, अभी तक यार खजाना मिलबे ना था। अरे यार, गोड़बे जल्दी जल्दी तब खजाना मिली। ये है ना, चला यहाँ बेलगगरा मछरी है। यार, इनका के बताए दी सी? यार, तू ही बताया, सबका बतावत है। चलो ठीक है, अच्छा जल्दी जल्दी खन ले सबके, आए? यार। हमका लागत है जुगाड़ काम कई के हमारे, हमका गोड़ा हमका मिले तो हम देब लेके ओका। अरे चला, पे छोड़ भर ले हा, तू लाई ले। हाँ, देब ना बता देते अगर हमका मिले। ये आदत इनके खराब लागत। गाँव बसा ना लुटेरा पहले आ, ये खजाना मिले ना तो देंगे ना केहू का। तू ही बताए थे ना, तो इनके का बताई? के बता दिस रे? क्या ये? अरे यार, हम इनका मना कह रहे, क्यों उसने बताया है? तो दे। एका हो तो ओका कैसे पता लागथिन यार कि खजाना वही है? तूने तो बताया, हाँ? तब यार हम बता दे। अच्छा, जल्दी जल्दी खाना तू सब बाहर से करता है। होते जल्दी जल्दी, दोपहरिया होत क्या है? का बे? हाँ। खेत तो गोड़ जावा का ढेर, अबे खजाना कौनो अता पता नाई बा। तो यार पूरा तो गोड़ जावा का, थोड़ा बचा होगा था। ए भैया, हियाँ आवा। का बा भैया? खेतवा दे यार पूरा गोड़ जाए यार, खजनवा कतौ अता ही पता ना आया है। हाँ यार, तोहका सबका के बताई, खजाना है हमरे खेते में। क्या ही है? अरे नाही यार, खजाना ना रहन है। तो? एहनी खेत बनवे बिना गोड़त रहे यार। एहनी खेत बनवती यहाँ, हियाँ खजाना, खजाना कह के। कहाँ मारता तू सब यार? करवा ले, हाँ। लाई यार। तो वो ना बहन की सपना रहा। तो का वो शरीर परती मारत यहाँ एक एक जनी, लइके गांज दे गए तो वा। अरे, अरे नहीं यार, राज मारे के यार। अरे यार, जा, जा यार तू सब। दोबारा से गलती जिन क्या है लेकिन? हाँ, जा, हमारा काम हो जाए, चाहे अब गलती हो, चाहे ना हो, जा। हाँ, ना। रे, पहले ना बता पाया, हाँ? तो तू, तोहका ना जाना चाहिए, कतो आजकल खजाना बा। सही है यार। चला, तोहरे सहारे हमारा काम हो गया, जा। ए, सहारे, अबे तक पता नहीं क्या, क्या हो गया होत काम। जा भा, चलिए बेहन डाल दी, समझ लगा ले, फुर्सत मिल गई घोड़े से, एक से एक लंठ परा है।